चले रहो जल्दी जल्दी, लपक के पहुँचे का है। हाँ, हाँ, अबहिने चलो, जब हमार गला बैठा है, तबहिने तो चलो। अरे, तो तुहिन तो अपने पोता महान रहू। का करी, इतना प्यार हमार बहुत है, एक दई मिले। हाँ, चलो ठीक। अच्छा, रुको 1 मिनट, चश्मा उश्मा लगा ली ना। हाँ, हाँ, लगा ले चश्मा। ये बुढ़ापी बेरा इनके बहुत हीरोपंती सवारी है, जैसे आँखी वाँखी खोलवाया है। अरे, ओनहु सब जाना कि हाँ, बुढ़वा भाई एकदम रंगबाज है। हाँ, हाँ। शहर चला जात बा, ठीक है। हमार कौनो ख्याल नहीं ना, गला पूरा बैठा है, आवाज बंद हो जाते। ये बताओ, सुंदर लागित बा? बंदर लागत हो, अब चलो। तुमसे हमार सुंदरता देखी नहीं जाता है। सुंदरता नहीं, जब हमार तबीयत खराब रही, तबहिने तुम्हें शहर आवे का रहा है, पूरा गला बैठ गए। हाँ, हुआँ कर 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 लड़ू ना हमसे, ठीक है? अपन इज्जत जना दियो, बेटा पतोह सामने बेइज्जती नहीं हो चाहिए। अरे हाँ, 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 और हमार पतोहिया बहुत गुनी है, संस्कारी है, ओके सामने तो हम अच्छे से रहिबे ना। हाँ, और शुद्ध हिंदी में बात किहू, बीचे बीचे में अंग्रेजी खोंस दिया किहू। अच्छा, अच्छा, हमें ना बताओ, हमें सब पता है, समझो। हाँ, वो तो पता है, तू कतनी फत गोबर है वो। ठीक है, और सुनो, हमहू देसी छोड़ देन, अंग्रेजी रखे हैं, ठीक? घरा यही है ना? लागत तो यही बा। बहुत वीआईपी बनवाए है। हाँ। अरे, बहुत मेहनती गेदहरा है आपन। हाँ, हाँ, हाँ। ये बताओ, देखो, अतनी लापरवाही करत है, गेट खोल के चला गए, चाहे जे घर में सार घुस जाए। गेट बंदे है। कहाँ बंद है? देखियो। हाँ, बंद तो है, लेकिन खुले कैसे? हम बताई कैसे खुले? खोलो, देखो। धन धना। हाँ, खुलेगा। चलो। हाँ, हाँ। अरे, गेटवा तो बंद कर दो, नहीं चाहे जे पावे घर में घुस जाए। आइ गयो? ये आँखी से नहीं दिखाई पड़त, आधा घंटा से पोछा मारी था। ए बे, ए! तू वही महतरिया खानी निकल गया हो। जल्दी पोछा लगाओ, अभी नाश्ता बनावे का है। नाश्ता बनावे का है, जैसे एक दिन का आटा है, जब रोज हमहिन बनाई थे तो। आधा घंटा से पोछा मारा था, फिर गंदा करके चली गई। खूने खौला से जब पोछा मारे रहो कि ओहल जाए तो। बेटउआ एकदम तोहरन साइज के सीढ़ी बनवाए बा। अब की पोछा मार दी संगत, अब की केहू हला ना, तो खून कइ दिए ओकर। आह, पैर पिराए लग चढ़त चढ़त। अब जल्दी चढ़ाओ। अरे सार टीलब घर बनवाए बाटे। अब चलबे, सबसे पहले पतोहिया से गोड़े मँजवइबे आपन। आधा घंटा होइगा हमें पोछा मारत, अबहीं नाश्ता बनावे के पड़ा है, बर्तन माँजे के पड़ा है, झउआ काम पड़ा है घरे। एक दिन नहीं संडे पड़े तो वो पैसा वसूल लीजिए। सारे तोहे देखा नहीं पड़त बुढ़वा एकदम, आधा घंटा से पोछा मारित बाटन, मारो गंदा कइ दियो, भाग उधर। केकरे खिया जाए के है? अरे हमें नौकरी मोहे नहीं लागे, मालिक का बुलाओ अपने। अरे चुप रही तू, कहत रहन काला चश्मा ना लगाओ, मगर तू काला चश्मा लगा लियो, बेटवा आया अपन। No, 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 no. सारे बाप का नहीं पहचानते अपने, हाँ? ई सब सारे का करत हो? ओ बाबू, हम मजाक करत रहे, आज एतवार है ना, तो दोनों प्राणी ऐसे मजाक कराया था। दोनों प्राणी पोछा पोछा खेलत रहे। आओ घरे आओ, बैठो, आओ। गोड़वा के छुए तोहर बाप। चलो। संस्कार भूल गए। पानी, आओ, आओ बाबू, चलो। कहाँ गए हो? आओ, आओ, निकर आओ, आओ, ए लग, आओ। हे, हे, उठो, बैठे दे, बैठे दे। या पर बैठ जाओ। बुढ़ऊ। हाँ, बैठो, बैठो, छोड़ो भाई, महारानी बैठे दियो। ये किसको पकड़ लाए हो रोड से, भिखारी वगैरह को? तुम्हारी आदत सुधरेगी नहीं, किसी भी गरीब दुखिया को पकड़ते हो, बस ले आते हो घर पे। अब दो रोटी तुम ही ज्यादा बनाओगे, हम कुछ नहीं बनाएंगे। अरे, हम तुमको भिखारी लग रहे हैं? This is my father. And I am अम्मा। इनके कहा कि मतलब, this is हमारे फादर और this is हमारा अम्मा। यस। हाँ। और बेटवा, ई बताओ, ई कौन बदतमीज लड़की का बैठा है? हमार संस्कारी पतोहिया कहाँ गए? अरे अम्मा, वो संस्कारी बियाहे के पहिले रही है, और तुम्हें जना नहीं पड़ती, बाबू हुए, अम्मा हुए, गोड़ छुओ। हाँ, खुश रहो, खुश रहो। अरे ठीक बिटिया, ठीक, बैठो। जाओ, जाओ, पानी पत्ता लेके आओ। हाँ, बैठो बाबू, इधर बैठो। अम्मा, इधर बैठो। अम्मा के लगेगा, हाँ। अरे, अरे, मम्मी। मुँह तेज हो। हाँ, हाँ। अम्मा कपड़ा गीला कइ दिहो। जा भैया। पेशाब कइ दीन बाबू। अरे, इके नेकर वेकर जो बदलवाओ, ये तो सूख जाए। आई धनमा। ई बताओ कि अपने बेटा पतोहिया हुए ना? पहचाने तो हमहू नहीं, लेकिन महतारी के जीव आए, बचपने से तेल बोकवा के हैं, पहचान काहे न जाबे? और देखेउ नहीं पतोहिया कितनी संस्कारी है, जैसे के तैसन गोड़ छुईस। हाँ, ई तो है ही है। शहर में रह के इतना की तो कोनो भी आ जात हो रहा। हाँ। पता नहीं इनका का भा। का? चाय रख दी, अब बताओ कितनी सीटी में चाय पकेगी? ओमन सीटी नहीं होत महारानी चाय मा। दे पकड़ो एका। हटाओ, हम बनाई तहन। जा बैठो उधर। सब सामान जहाँ हम रखे हैं, हमें पता बाटे चाय कै सीटी में बने। अच्छा, ये बताओ, ये जो आए हैं, यही आपके मम्मी पापा हैं? पता नहीं, कंफ्यूजन हम लोग बाय। पता नहीं माई बाबू हो, के हो, लेकिन उन्हें कहा था तो वही है भाई। चलो वही हम चाय लेके आई था। और एक बात है, बेटौना आपन हम लोग का लिए नहीं आवा। और अम्मा बाबू ठीक है? Yes, yes, I am ठीकिंग, I am ठीकिंग। और ये बताओ, तोरे संस्कार वंस्कार है कि नहीं? अम्मा बाबू के सामने जींस टॉप में बैठी हो। लो बेटवा, हमें दे और जाओ जल्दी साड़ी पहन के आओ। ले, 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 ले। ले, तू खिला ले अपने पोता का। सोवत है, निंदिया नहीं देखो। तुम्हारी मम्मी बोल रही साड़ी पहनने को, हम साड़ी वाड़ी नहीं पहनेंगे, हम पहले बता दे रहे हैं, हम साड़ी वाड़ी पहननी नहीं आती है। अरे महारानी, गांव के कल्चर आए, वहाँ सभ्यता हो साड़ी पहने। यहाँ गए बदिया गौना मरिया गंधवा दे हैं कि उनके पतोहिया साड़ी नहीं पहने। जब तक वो कहा था तब तक पहन लियो, बस मैं निकाल दी हूँ। जिंदगी हमार झंड होइ गए बा साले का। इनका मुंह देखी कि उनका मुंह देखी, इन्हों भी बताए, पता नहीं काहे चला है। ई तो सोएगा तोरे गोदी में। अरे तो बाबा ना होइए के? सोत वक्त कितना नीक लागत है। अम्मा, चाय। हाँ भैया। सोए गए कहा बाबू? हाँ, पहले एक आगे रहा। हाँ। चहिया पकड़ो तू। चहिया थरियो ना। लाओ। जाओ लेटाए देवे, कहाँ है बा? आराम से उठाओ भैया, घाटी उल्टी जाइए ओके। हाँ। चलिए सोवाइ दी, सब काम में करे के पड़त। हे, एक बात नहीं देखियो, पतोहिया नहीं लाई चहिया बनाएंगे। अब आओ जो सरोज पूछी थे। बनवाए बा। हाँ, तरक्की कइ बहुत। चहिया ठीक बा बाबू, अम्मा? चहिया बढ़िया है? ये बताओ, चहिया तू बनाए कि पतोहिया बनाई से? हमें पता रहा, तू जिन्हें पूछू, बहुत अच्छी चाय बनी है ना? हाँ। हम बनाए ना, हम बनाए ना बाबू। अच्छा, तू बनाए। हाँ। अब भाई खत्म कर दियो। अब भाई पोछा तो लगावत रहो, चाय तू बनायो, मेहरारू क पेटीकोट तुहिन धो धो सारे। नाक कटाए लेहे हो, नाक कटाए लेहे हो तू हमार। अरे शांत रहो, शांत रहो, शांत रहो। अरे हम सोचत रहे कि सारे हैप्पी मैरिज वाइफ है सारे का। यही हमहू सोचत रहे। पोछा का तो टाल दिया, चायो यही बनाए के लाइस। नाक लिहा सब काट के पी ले सारे। पतोहिया साड़ी नहीं, जींस टॉप मारी, देखो। और ये बताओ। हाँ। सारे जब फोनवा करता रहो तो बताओ सब काम पतोहिया करत है, ऐसे काम पतोहिया करत है? चूतिया बनावत रहो। बाबू, तू तो बियाह कइ दियो हमार, फुर्सत पाइ गयो। बियाह के बाद यहाँ है, मेहरारू कपड़ा छांटी, ओके खाना बनाई, चाय बनाई, गेदहरा पैदा भा, ओके लंगोटी तक छांटी थे। हफ्ता में 6 दिन ऑफिस के काम करी, एक दिन इतवार बचत है, वही दिन पूरा रगड़ रगड़ के हम यूज करत है मेहरारू। जब से आई बाय जिंदगी हमारे, हमारा जिंदगी एकदम झंड होइ गया बाटे। मूड खराब आप हमेशा। यही मन कहा पकड़ के दबाई। ऐसे सबही कहत है बाबू, पूरा गांव मोहल्ला हमारे हित मित्र सबही कहत है, लेकिन हम कहबै बाबू कि हमरे के मेहरारू ऊपर वाले सबका दिए। 52 देवथरी मूड़ पटके रहे हो तो उतना नसीब वाली पतोहिया पाए है। और हमहू धन्य होइ गहन बाबू, चाहे जौन दुनिया कहै, हमसे नहीं मतलब है। हम तो सोचन सारे तू ओकर बुराई करत हो। नहीं, नहीं, नहीं बाबू, मेहरारू हमार नंबर 1 का है। देखत हउ तू? ये देखो महारानी का, ढंग से साड़ी पहने नहीं आवत है। अरे शुद्ध हिंदी में बोलो भाई। अरे शुद्ध हिंदी का गोली मारो, यहाँ हमरे परिवार के नाक कटाए हैं, इतनी बड़ी हो गई, इनका साड़ी पहने नहीं आवत है। यही संस्कार सीखे हो तू, यही महतारी बाप तुम्हें सिखाए के भेजे हैं। और सुन लो, आज से तुम्हें जींस टॉप पहने देखा ना, तो तुरंते अपने बेटवा से तोहार तलाक करवाइबे। हमें पता होती है बहुरिया मिल जाए तो हम अपने बेटवा की बियाह न करवाई। तोहू कुछ बोलबो? अरे हम का बोलबे? सब यही सारे। अरे बाबू, कौन गलती? हमार कौन गलती? हम बड़ा आओ, आओ, आओ। दरअसल बाबू ना दूसरे के यहाँ पहुंच गए। हमार नाम, इनके नाम सेम है, यही घर आटे। बाबू हमार बहुत गुस्सा है। बाबू। ए बाबू, हमार गलती नहीं ना, पहले हमार बात सुन लेबो। हमार कौन गलती बा? सुनाओ। कपड़ा हम छाटी, चाय बनाई, खाना बनाई, गेदहरा सोचाई, पोछा मारी, सगरो घर से बहिरे तक सगरो काम करी, हमार गलती कहाँ बा? यही तो गलती है तोहार। एका सारे के पढ़ा लिखा हम। ए बाबू, पाए लागी। बाबू, नमस्ते करो। अम्मा, पाए लागी। खुश रहो भैया। अच्छा सुभाष, हैं? अरे हम गवा रहे स्टेशन लिए, मिलबे नहीं के दू जने। वही कही कि हमार बेटौना ई ना आटे, तुझे बताओ तो ना, चार दे बताएं। हाँ, हमार बहुरियो हमहू। ओ सुभाष भैया, हमार तहार नमवा एक्के परत है ना, कंफ्यूजन बाबू हियाँ चला आए हैं। चलो घरे, वहाँ पकौड़े वकौड़े बनाए रखे हैं। हाँ, चलो, चलो। चलो, या है, लियो। ई पोता? हाँ। अरे, ले, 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 मोले बउआ। अरे। चलो बाबू, वहाँ पकौड़ी वकौड़ी रखी है, बना ले के। मुन्ना नवा चेहरा देखी से रोवत है। हाँ, हाँ, पहचान नहीं ना। अम्मा गोड़वा धरो। खुश रहो। हाँ, चलो, चलो। अच्छा भैया, चलिए फिर बाद में बातचीत हुए। आओ। लेकिन तू सारे समझ जा। ठीक है? मेहरारू वाला काम था।